साड़ी देखा प्लेट ना बैठत बा। बूढ़ा से काल कहे रहे कि साड़ी हमार प्रेस कइ दू, यह देखा उठल्लू क चूल्हा जैसे उठा बा। का जनी कहाँ गबो किहिन, कैसन लागत है? अरे वाह, ई त हम एकदम महारानी लागत ही हो आज, का बात है? अम्मा हो, ए अम्मा। हाँ दुलहिन। आए बाहर में होबू कि भितरे भितरे खाली दुलहिन करबू? का भा? अरे चहिया बनी? अबे ना आए, धरे गए। जा, अरे तो सबेरे क उठिया हो, जा लेके आवा चाय। जा थे लेके आओ। 4 घंटा लगावत हो का जनी क्या। और साड़ी प्रेस करे बिना बोल रहे तोसे, साड़ी ना हमार प्रेस भवा। आदत खराब होइ गई, ना बोलित ना यही से। बाजी पतोहियन की ना सास के मूड़े हमेशा चढ़ के तांडव करत रहा है ने, तब सही रही है। अबे आओ बोलेगी जल्दी। अम्मा। ले आते दुलहिन, ले आते। ये कैसन चाय लेके आवत हूँ? गिलास उलास भी माजे ना है, हमके जगह ले चल दे दे, पी ले। पागल वागल हो का? अरे ले ले, जर के मारत हो। जर गए इनकर हाथ। तो एक नाते हम ओकर हम दे रहे साड़ी प्रेस करे बिना कहीं ना कपड़ा प्रेस बा हमार। हाथ में लगावा। का करी, बतावा कैसे करी? फालतू उल्टा सीधा हाथ मत लगावा करा, समझ गयो? कल तो हम बता रहे कि हाँ, हम जाबे अपने नैहरे, तब ना तोहरे समझ में आए। रंग चोंग लेबो बुढ़ाई दइया, हमरे के ना क्यों बटबन की, ई के के देखावत हो? लाज नाहीं लागत तोहरे? देखा, अबहीं गूंग भई हैं, पड़ोसी में जाई तो खूब गुचुर, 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 गुचुर शिकायत बतिया, और जहाँ जहाँ बैठ के हमार शिकायत बतियावत हूँ ना, काहे के हमार शिकायत बतियावत हूँ? तोहार शिकायत कुछ ना बतला दुलहिन। अच्छा दुलहिन, पड़ोसी ऐसे बोल देत हैं, "अरे तोहार अम्मा आवत हैं, तोहार बड़ी शिकायत करत हैं।" अरे पतोहिया हमार त हमरे मूड़े तांडव करत, हमार सुनबे न करत, अउ हमार सास भाई, तोहार सास ही हम। तू इतना जोर से बोले तो पड़ोसी खुद ही जानत है, बतावे जरूरत है नहीं। हमें तू रहे सिखावे के। हाँ। ठीक है, हमार बैग लेके आओ, हम जाई नैहरे अपने। ले आओ। अब रहा कुछ टाइम तू अकेले, समझ गयो? ना बोला, ना बोला तो ओकर फायदा उठाई लेत हैं। जाब उहाँ ने, उहाँ देखा हमार कैसे ठाट चलत है। जैसे तू इहाँ नौकरानी बनाए रहत हू ने, उहाँ हमार ना नौकरानी चलत है। उहाँ हम तख्ता बैठ के, कुर्सी बैठ के आराम से छप्पन भोग खाइत है। तू तो एक ही चीज आँखिन न देखे होबू, का छप्पन भोग तोहरे इहाँ बने, तोहरे इहाँ जड़ सुलुग जात है। बैग लेके आओ जल्दी से। हाँ, ले आवत है दुलहिन, ले आवत है। सुई धागा भाव का ना मिलता? पैसवा हम डाल दे अम्मा, 10,000। हाँ, डाल दे। ठीक बा। हाँ, डाल के लेके आओ जल्दी से। तो कितना लेट करत अहिन ये, इनकर तो निकरे ही नहीं होता। अम्मा! हाँ, हाँ, बस, बस, लेके आएगी दुलहिन, हला। तोहू सजे बजे लागत हो का? देखे, देखा। देखे, अच्छा लागत हमके, टांग ले हमहू रच के। बड़ा नगद बा बैग बता दुलहिन। फालतू काम करत है, खाली हाथे से लियावे। साफ करे दुलहिन। एकदम चुप। हमसे ढेर सफलावा जिन किया करे, समझ गयो? जितना काम कही बस उतना ही किया करे, एक्स्ट्रा नाहीं। जब हम बोल दे बैग लियावे बा, तो हमें तुम्हें तीन पाँच नाहीं करेंगे बा। ठीक बा। पानी लियावा, गिलास पी हम। गंदा कई धई देते हैं। कबहूँ आँखी देखे पाए हैं न? इनके बेटवा के तो जरी जात है नदी गियाड़ू के। जब कोनो काम बिना पैसा मांगत कहीं पैसा ही नहीं आई ब्या। हमरे दइया इनके बना में आग लग जात है नदी गियाड़ू। हला दुलहिन, लोटवा ना माजे। तो तो बहुत बेकार है, समझ गयो? पीले भार के बाटे। तो है पिए। जहाँ जाऊ वहाँ कम से कम ठंडे दिमाग बोलू, इतना खौला तो मैं सतावत हूँ ना। जा भगवान करे उन्हें तो है ना अच्छे से झुटला कबार के भेजे। इतना परेशान हमें करत ही, कहा है कि ना भगवान ऐसे सात दुश्मनों को पतोह न दे। हम ना झगड़ा चाहित ना, वही फायदा हमार पतोह दिखावत है। चाहे दे, गए हैं ना, ठेकान थोड़ी ना लागे, एक ही महीने के अंदर भाग के आई हैं। अब इन्हें के रोज धोती प्रेस करके दे, रोज इन्हें चाय नाश्ता बिस्तरा के दे, के न दे, भौजइये कुल लतिया के भेजी जाए। हमहू अपन आराम करते, अब कम से कम एक महीना अच्छे से बैठ के खा पिए, शांति, झगड़ा त न हमरे घरे हुए, हल्ला न हुए, शांति रहे। बस जाए दे, गई न अच्छा करे। 10,000 का तनी 5,000 डाले है, जा। इन्होंने फोनवा करके बोल दे कि बस पहुँचे ही वाली है। अरे मोरे मारे, हेलो, का रे, तोहने फोनवा उठावत के का बाई पकड़ लेत का? हाँ? नाय बोलत है, नाय बोलत है, अपने मन को होइ जात गा हो दोनों जने बहिला। कवन लोग ना कोल्हू ढकेलत रहू, कवन कोल्हू ढकेलत रहू दोनों जने, बतावा, सबेरे से उठी हो। तोहरा से के फोन नाय देखात है? कब को टिनिन, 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 कब वहाँ डगरे में हमरे कुछ होइ जात है? तू सब माई हरे ना, जब तक हम आउब ना, तू सब सुधरबू ना। थर थर, थर थर कांपत हू ना, तबे सही रहत हू। अब कौनो के भेज दे तू हमें यहाँ आने बिना, बताओ, हम इतने दूर से पैदल ही आवत है रोडे पर से। कौनो मरियौने जात के डगरिया में बैठबो नाहीं करते। तोहार बहुत मोह चलत बा, हैं? चलाइ ले, चलाइ ले, चलाइ ले, बस पहुँचत ही थोड़ी देर में, चलाइ ले। माई कहाँ गई? माई कहियो दिल्ली गई है, हमें तो नाहीं बताए सु। अच्छा चल ठीक बा, डगरे में कुल बात बतिया ले, आवत ही। आज पता न काहे जब से सोई के उठी है, कामो के तब हमार जियरा हुदुर हुदुर करत या, पता न का अनहोनी होए वाला बा। कैसन रे छोटकी, कांपत है? हे दीदी, बताई ना, अबे यहाँ हम बताई देने तोहू कांपे लगबू। हाँ? हाँ। अरे बात का है, ओका बतावा। फोन आयन दीदी। हाँ। अबहीं तोहरे लगा आए ना, कुछ हमार जियरा राहत बा है, नाहीं त ऐसन रहा कब हम मर, बताई ना। का भा? फोन आई है। केकर? दीदी आवत है। मोरी माई रे। हमरो डर लागत है, अब का होए? पहुँचाइन वाली आइन कन्नी। हे, यहीं पखरवा पहुँची रहीन। अब का होए छोटकी? अब हमार सबके खा पिए एकदम हराम बा है। अब तो कचर कचर करी। गोले मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोले मटोल मेरे दुबले पिया, जाने क्या खा के इनको पैदा किया। अच्छा, आई लोग बैठी हैं महाद। झोंटी दई के हमने मरी पहिले जैसे। हाँ, तो अरे दीदी, हम डरवा देता हूँ तू। इनको पैदा। पाला की दीदी। हाँ, गोड़ धरन तो हंस के मौत ही आवत है। धर गोड़, धर। कांपत रे मार। अब तोके बिना अलगे, अलगे धर, गोड़ धरन, धर। खुश रह। धरत है। माई नहीं के। अब कैसे तो ना मुहारे मुंह खोल खोल बैठी है सास भाई है, हैं? वाह देखा, घरे में तंबू ताना बा। हमरो जमाना बैठ जा, बैठ, बैठ जा दीदी, बैठ जा। तोर इतनी हिम्मत कैसे तो हमसे बोले के रे? हैं? कैसे हमसे बोलत है? तै छोटकी कैसे सुकुड़ी जाता है, उनमें बीमारी उमारी धरे का तोरे? नहीं दीदी, दीदी, हम कोनो दिक्कत उक्कत तो नहीं बा। ना, अरे एरोप्लेन से आवत है, कोनो दिक्कत हो, पागल वागली हो का? और दीदी, तार हम मम्मा ठीक हैं? एकरे का भवा? बुखार उखार भवा का, हैजा पकड़ ले बा? नहीं दीदी। कसी कांपत है छे छे कह के? ओसी भाई हैजा के बीमारी तो है ना। हाँ, अरे? का दीदी? कैसे ना जैसे करता? कुछ नहीं दीदी। यारा, का भवा? अरे ठीक ठाक तो है। बिना मतलब नौटंकी फैलाए बा। सही सोझे ना, मैं खा खा पाई जाबो। अरे हे छोटकिया। हाँ दीदी। ई का कुल मेला लगाए है? दुकान उकान खोले है? बेचे बिना फैलाए ले लो 2 रुपये किलो कपड़ा। नहीं दीदी। अच्छा बताओ, कहाँ लइ जाई डाले? ई हम तो अपने बुढ़ी से परेशान है। का है, हम सही सलामत पहुँच गए है, ठीक है? और ज्यादा ना जासूसी जिन करा हमरे पीछे फोन करके। पहुँच चुकी है, पहुँच चुकी है। बोलत है ने। पहुँच गए है, खाना खा लिए, अमृत बने के दे रहो टिफिन में ना, हम खा लिए है। और बार बार फोन कर डिस्टर्ब जिन करा, समझ गए हो? न तो आज ये जुड़त कहाँ चलिए वापिस हम। रखा फोन। कहो दीदी। चुप रहो, चुप रहो, ये ना हाँ, बोलत जा, बोला, बोला। कुल जाने, समझुक ना, इन अपने बूढ़ा खा जिए देथिन का एकदम, का बताई तो है ना, जैसे हम सबके लाते तीरे रखे हैं, ऐसे अपने बुद्धि को रखे रहते हैं, समझुक ना। सही कहा था। तनी मनी सुने हैं, तो ना ढेर अपने मन के गचर गचर करे है। नाही दीदी। कुछ नाही कहीं दीदी। तू आजकल माई करे, त घरे क पतोह है, टिकुलिया कहाँ धइ दे अपने नैहरे? हैं? माई भई हो, बिटहिनी भई हो। हम जो ना हाथ मुँह धोवत है, लिया खाना दे मैं। कुछ बनावा ना बाकी तोहार खाली बैठ के पंचायत ही करता है। मत कर, तो जहर मिलाई दे, खा ले, मर जा। और कैसे मार देन पट्ट से, हमें सुन पहले। हमें मारत रहे, तो मारे लगे। हम आराम करते हैं, खाना ले जाओ जल्दी से। और ढेर पंचायत चले ना, तब वहाँ लतियबो करब दुनू जने के। अब यहीं एक महीना रह के जाब, माई होल, देख लो। अब दीदी देखा इनका अति बहुत ज्यादा होई लगा, अब समझू कि ना, तोहे मारत है, तू बर्दाश्त कर दो, केवल तोहे दबाए से हम दबी है, नाहीं तो आज इनका मन के हम कहीं बताई देत है। ई ना, ई कौन बहनी बिटिया के नियम है कि हमें मारत रहिन, गरियावत रहिन, और नाहीं खाना बोले? नाहीं ना, अब चलते अब इनसे हम निपटब, और इज्जत से रहे खोई रहे भैया, बनाई खाए खोई खाए, नहीं तो अपने घरे दुआरे चले जाए। हाँ, भले बा। भाई बोल। ना, हाँ, और तू हमका जिन रोकू, बात बताई साफ। ना रोकब। तू जात हू, इनकरे बगले जहाँ इनकर घर बने, वहीं हमरे फुआ बा। इनकर करतबा कुल बतावत है। इनका अपने अम्मा के ना ऐसे लतवा कीड़ा रखे रहत हन। खाना बनाई के इनकर लुगा प्रेस करे, साया कछाना, ब्लाउज कुल इनकर करत हिन। उहे समझन चल भाई भौजइयस करवा, आवे हमसे करवाई ना। कुल अपने भौजइयस करवावत हिन। और का ने? उहे ससुरवा वाला नैहरवा में राज जमावत है। हम फोन करे रही फुआ हमरे लगे, एनहु करे रही। हे छोटका, लेकिन हम बहुत डेराइत, हमें पहले बहुत मारत रहीन। तू लड़ा, हम तोहे बोलब ना। अब हमार संग देता हूँ। हाँ, आगे। हमार फुआ फोन करके हम भाई लोग नहीं ते, भाई हैं देश का पंचायतदार। ताई खाना ले आई, देखे खाना खाए से मतलब बा बस तो है। अब चलाओ जिन ज्यादा बस हमका, चलाओ ला लइका आवत है खाना। हमें समझे हैं ना। बैठी हैं, गुचुर गुचुर करे हैं, नाई दीदी आई हैं तो पहले चाय पानी लेके दौड़ी। हम सब एका तक पंचायतन खत्म होत माई लोग का। हाँ, हमार पर्स है रखा बा, पहले टांग के आओ ना ने। बता देते ही। पता वाला, हमें पता होत हमार माई ना आए, हम अउबे न करीत। बतावा इन्हने कैसे बोलत हइन, छोटकी के देखा, जहर उगलत बा नागिन जैसे। हमें लागत बा ना कि अब हमार यहाँ दाल गली गलाए न। आवा दीदी। हाँ। तू बोलू जी ना। ये देख छोटकी रे, ऐसे हमें रहे ना, ऐसे फट से मुँह पे मार दे, हमार आवाज ही ना निकले पा। जब बोले चली तब फट से मारत रहीन मुँह तक, वो तो समझे हैं। हाँ, तो अब हमका मार दे, एक हाथ सह लिया, तो सोचे बड़वार है, जाए दे। अगर अब मारे नहीं छोटकी, गिरा के मारो, अपने चले जाए घरे। और गैस चुका। अच्छा, ये बतावा, ए ना, जैसे हम सब संगवा करते ना, अगर माई संगवा हम सब ऐसे करबे, त का वैसन होए? मगर ई बा, हमार सबके महतारी बाप ऐसे संस्कार नाई सिखा, इनकर माई जौन संस्कार सिखान, वही करत हैं। ए छोटका, वो भले कर लेते ना, हमसे, मैं तोहे करे खोए ना, तो हम सब ना कह पाई। वो बतावा। आ जाई, नाई कहीं चली भौजी संग लकड़ी तोड़वाई ले, तो और कुल मन बढ़ाई हो दीदी। अरे पहिले हम छोटवार रहे, हम थोड़ू न जानत रहे कितनी ये मन बढ़ हो जाई, जी मन से ये कुछ कहै लगी हैं। अब वही हमें समझे हैं, जैसे तोहई हमें पीट पाट के बहा जात रहे न, वही तोहई समझे हैं। और ना बोली हो तो का पता तू पिटाई के हो तो ही लागे। अगर अब एक हाथ आए, अगर हमें ऊपर मारिन कहीं कहीं खनवा ना ले, तब देखा हम काव कही थन कर। हाँ, गैसियो जिन भरा हुआ। हाँ। अपन हो जाए, बड़ी पैसा वाली है ना, अपने आप लगावत हैं, जाए भरावे गैस पता लागे। हला तू तहियावा हम देते जाए, तोरा जिन ना ज्यादा छोट छोट तोड़ तोड़ दा, हम धरत है। हला। अब सब दाल चावल रोटी सब्जी ना बने, खाली सूखा चावल डाला, चटनी पीसा। हाँ, जैसे अपने अम्मा के अगर कबहु हमरे फुआ फोन कर सका, उनकर अम्मा बीमार हो जाए, तो कह देथिन केवल अब भात दे दे और पियाज, सोचा बीमार आदमी के भात और पियाज और बीमार हो जाए, मर जाए, तब का करबू? सही में अपने बूढ़ा के संग ऐसे करत हैं। अरे दीदी, तोसे का बताई, हमार फुआ इनकर करतबो हमका फोनवा में कुल बतावत है। काउ कही अपन ननद हैं न, चाहे बड़वा हैं न, तबे यहाँ तक को हम छिपाई लेत, कही जाए दे फुआ। बुढ़िया बेचारी कैसे रहत होय छोटका? कैसे रहत है, जैसे तू रहत रहो। हमें बड़ा तरस आवत है बुढ़िया के ऊपर। बड़की रही त हम बड़की के भले बोल लेत रहे, छोटकी त भैया, ई त हमहू डबल लागत बा। कहूँ हमरे सास के, नहीं यार, हम अपने सास के भले सताए त हमरे माई के केहू जिन सतावे। और जौने दिन हमें पता चल गई कि हमरे माई के सब सतावत हैं, खान के तोड़ देब हम बताए तही। अच्छा बा। हाँ, आइ गे, आइ गे। मोरी माई रे, जितने बच के रहे उतने, पर डरब ना एकरे सामने तो ये अपने मन को हो जाए, सोचे कि हाँ दीदी डरत हिन। आवत है यार। जानो दीदी, आज आए खाना मांगे तब हम बताई। शर्म नहीं आवत, देखा में इतनी मोटी ताजी बाइन अपने सास के संग। आवत है, लकड़ी दल चला घर में, आज इनका मन कर। आ, ये खाना आना है ना, चला, चला आवा घरे में। इन्हन के कब के बोले है कि हमरे भूख लाग बा, खाना तो उन्हन बने खिया, अरे मोरी माई, इन्हन दुआर मुहार ना साफ कर पावती, ई मुहारे कुल लकड़ी फकड़ी कुल लादे रही। दलिद्रता फान दे बाइन। हम आप बताओ, अपने घरे रहे तो हमार सास कह दइया हमें चाय पियाए होते, कह दइया हमें पानी पूछे होते, कह दइया आई माई, कह दे खाना खियाए होते, काऊ है, कह दे खाना पूछ। कैसे दुनिया मुंह लटका लटकाए बैठी हाथ गया। हैं? गैस चुक गया बाबा। तो गैस चुक गया मतलब का? लकड़ी नहीं आवे, कथा बिना गाजे हमें फूके भी ने। फूक दे तू। तै ढेर बोलत है रे बड़की। दीदी हो। का? तोहई नाहीं कहत। चलो नहाए, चलो नहाए वहाए जाए। का कहत है, तू खाना बना ले तू ना। अच्छा, ई ठाट बाट खाना बनावे वाला है वो चूल्हा पे? अरे, हमें से जाई धान काटे। सबेरे से का करत रहा? आय हो, एक महीने तू बनाइ खियावे, कोनो बेजाय हो जाए का दीदी? नाहीं बोल हम अपने घरे न बनाइत, सास हमें थोकई थोकई खियावत ही न, बतावत चले तोहे। सास थोकई थोकई खियावत ही, भौजाई ना खियाई ही तो। थोकवा लियाई के हमें से एक ना दे दे तू। तोहर हुकुम बजाई क्यों? अब तोहरे माई कैसे करी तब का करबू? काहे करबू हमरे माई से? काहे के अपने माई लोग फाड़ जात का तोहर? तोहन ज्यादा बोलत है। का ज्यादा बोलत है? हाँ, ज्यादा बोलत है। खोई दीदी, देखा, इज्जत से रहा, बनाई खिया। चिल्लाओ जिन हमसे। मार दे बाप का कसम। चिल्लाबू? आवाज नीचे कइके रहा। बिटिया हो, बिटिया घर में करा, समझू कि नाहीं? हमारे के माई बने के कोशिश जिन करा करा। हमें समझे आई, हमें समझे, हमें थपड़िया देत रही। वही ना, अपने सासू के जौन मन कही तौन करा करा। तोहर कर्तव्य ना जाए का, तू अपने सासू के ताथा करे हो, समझू कि नाहीं? तोहर कर्तव्य कुल जाए, हमार फुआ हुई तेरे बगल ही है, कुल तोहर सासुर कर्तव्य, तोहर पाती कुल बतावत है। तू कौने किस्म के लड़की हऊ? जब घरे जाब ना, घरे जाब तब का घरे जाबू करबू? घरे जाब जब तो का करबू? जौन आग लगाए है ना, का आग लगाए? चिल्लाओ जिन। हाँ। अगर मैं फोन लगाई, तार झटिया उपार मारे। तोरे सासू मतिन ना, बस तार गिर, गिर, गिर सुने, समझू कि नाहीं? आई बाबा, दीदी लाल होइगी का? तेल गरमाई दी? मत लगाओ। तेल गरमाई दी का? सोच के दे ई तू। सोचा तोरे माई संग अगर ऐसे कर दे तब का होए? हाँ? आई जब ऐसे मुझे ना चेहरा हो जाए। समझू कि नाहीं? रात में इज्जत से रात ला बनाई खियावा। ना चली जा, अपने झोला झंडी उठा, अपने घरे निकल जा। घरे में रहती न, वैसे रहा, ना रहे को चली जा। बिटिया के घर में निभावे खोज रहा ना भैया, जा तू अपन। ना जब तक हमार खूब रहू मनमानी, अब हमार नहीं चलता, अब छोटकी के चले। अब मैं का गिरोरत है, देख छोटकी मैं गिरोरत है दे। गिरू जिन, तखियम चौक के ना नखी दुनू निकाल ले बाहरे। तो भी कम नाई है, समझू कि नाई? इन्हन तो हमारा माई निकरी गए ए भैया, ऐसे अच्छा हम अपने सासा के लगे रहे, कम से कम बनाए बनाए खियावत रहे। देखा दीदी, अगर हम सब ऐसे ना करबे ना, तो इनकर मन बढ़ी रहे। अब सुधर जाती तब। ए, पता ही है, दुल्हनी है, भौजाई है, जौन भी हो रहे, हमरे मुँह तो समझ में नहीं आवत, का बुलाई है के हमार पर्स दे, हमार बूढ़ा फोन करे रहे। हाँ, जा, जा। जहाँ फेंके रहो ना, वहीं पड़ब, जा उठाई ले। हाँ? जहाँ फेंके रहो, वहीं पड़ब, जा उठाई ले। फेंके कहाँ रहे? अरे, फेंके रहो ना। हाँ, ठीक है, फेंके रहे। जा, ला, उठाओ, चली जा। भाई। अच्छा, ठीक है, गोड़ धरते जाते हैं। अरे, जा, खुश रहा, बनी रहा। कम से कम तो बुद्धि ते आई। दीदी, बुद्धि ते आई। हे दीदी, आवा बैठा। छोटकी ते सही करे रे, बहुत तोरे दिमाग भगवान दे दिमाग ना दीदी, अगर ना हमरो मन ना रहे इनका ऐसे करी, अगर इनका ना ऐसे सताउतू ना, ना डटतू मरतू ना, इनका मन बढ़ जाता है। काल के बूढ़ा छोड़ देती ना इनका, बुढ़िया बेचारी कितना इनका सहत है बतावा। बहुत सहत बतावा, बुढ़ापा कैसे के करे, चाहे पतोह रही, इनका बने खियावे, चाहे उल्टा ओके मारत मारत है। मान ला काल कबे मनसेधुआ बाहर बा दुबई ने, काल के मनसेधुआ इनकर आइ गए, इनकर करतबवा देखे, हमरे माई कितना सतावत है, तू छोड़ दे, कि यहीं हमें सब कपारे फिर चुही, ऐसी बात करी ना, ऐसी बात हम सब बहिने सुधार दे, लाइन पाइन सीख लें, अपने घरे दुआरे कायदे से रहाएं। और का? ना अच्छा। हाँ, भले बा। चलो देखी गइन कि वही खड़े ही है ना। बैग उठावत हैं, जाए दे। मगर चाहे समझाई दे एक दिन। चला, नहीं कहीं पूछी, नहीं क्यों जानी। चल। जौन हमार सबके धर्म बा, कह दे, और जौन समझी तौन करी। बतावा, जितना हम अपने सास के ऊपर हुकुम जताए रहे हैं, उतना ही इन्हन हमार, देखा हमार बैग कैसे फेंके हैं इन्हन नाने। बूढ़ा हमार छुई देत रहे, हम 50 दाइयाँ पोछत रहे। हे भैया, ऐसे अच्छा है ना, इन्ने चार दीदी, जात हऊ? नाही, जात नाही है, ही है। रोवा जिन, देखा दीदी, सही कह जाता। हाँ भाई, तू तो छुआ जिन, दूर से बात कर। सास ससुर की इज्जत करबो ना, तो बहुत अच्छे से रहबो। देखा दीदी, इज्जत करा। अबे मान लो जीजा दुबई, अरे देखू, देखू। चक्कर आवत का? तुहन छुअत है तो हमरा डर लागे बा, का जनी क्या है। चक्कर आवत है, आराम कइला। नाही, जाए दे। आयो आराम जिन कर। देखा दीदी, जीजा छुआ जिन यार, हम गिर पड़ता ही। देखा जीजा भाई दुबई हैं, मान ला अगर घरे आवे, तू उनकरे माई सतावत हऊ ऐसे, अगर तोहरे माई के हम सब सताउब तो अच्छा लागे, बतावा? अपने माई भी तो चिल्लाई पड़त हो, हमरे माई सही कहत हऊ छोटका, जैसे आपन महतारी ना, वैसे वो तोहार महतारी है। अगर मैं एक महतारी समझ के रहबू ना, कबो घरे में दुख, दलिद्दर, बीमारी से कुछ ना है, तो वही सब हाथे पे ले रही हैं। मान ला काल का आइन गन जिए, तोहार ऐसे देखी कहीं माई के अपने ऐसे ऐसे करता है, तो वही मार के निकाल दे। अब बैठा जिन, बैठा जिन, चला तू। जा दीदी, तू अपने घरे, वो अपने सासू का बढ़िया अबहीं आलस लग जाए, चला। जा, जा। तोनहन तो दुश्मनों से बेकार है रे, पनिया ना जब तोहार ससुरार बना रहे तो नैहरो बना रहे। अउबू अगर कायदे से अपने घरे से हँसी खुशी अउबू, अपने सासू की सेवा करके ना, पानी का तो वहीं पानी, चाय, नाश्ता सब देबै। अब तू निकल रही यहाँ से गोड़े। जा पहिले अपने घरे अब अपने। बाय। बाय my नहीं। ऐसे मार के ना, हमें जब मारे न छोटके, मार के ना ऐसे कहा है, बाय बाय, ऐसे मुँह ऐंठ के जात रही ना, आज उहे मुँह तोड़ के उनका जवाब मिल गया अच्छे से। जाए तो जात है, देखा काउ करथिन अब। फोन लगाऊ। हाँ। लगे देखी। फोन लगाए, पता चले ना सास संगे काकी। इतने रोबाई के गई रहे नैहरे गुमान पे, माई से मिलब। माई हमें पता होते माई दिल्ली गई ब्या, हम अउबे नहीं करित। बतावा, न इन्हन दाना पूछे, न पानी पूछे। बूढ़ा हमरे चक्कर आवत, बूढ़ा हमरे रही होतिन, कई दइये खाना पानी पूछे होतिन। सही बात है, जैसे करनी वैसे भरनी। हम अपने बूढ़ा के संगे ऐसे न करे, त आज हमार भौजाई हमरे संगे ऐसे न करतिन। चलत है बूढ़ा से अपने माफी मांगब कि अम्मा हमसे बहुत बड़ी गलती हुई है। बताओ, हम अपने अम्मा के संगे इतना बुरा करे हैं। सही कहा, बुरा का अंत बुरा ही होत है। ए अम्मा हो। अरे, दुल्हन, का भवा? गलती होइ गई अम्मा हमसे। इतना तो हम परेशान करत रहे हैं। उठा, उठा, अब जाके हमारा आँख खुला। का भा, केउ तो कुछ कहस का? घरे नहीं रे, दोनों भौजैया हमें बहुत डांटिन, हमें कहा चला चूल्हा में खाना बनवा। हमें ना ये कुल खाली अपने कर्म के सजा मिला और कुछ नहीं। इतना तो हम परेशान करत रहे, सब गलती होइ गई अम्मा। जाद माफी जिन मांगे, लेकिन हम तोहें सही बते समझावत रहे, तू नाय मानत रहे बिटिया। अगर आज माने हो तो का करे, तोहें उन्हन सतावतिन जातू दीदी दीदी कह के चाय नाश्ता। देखा, हर चीज ना रिस क्रोध डांट के दबंगई से ना होता, कुछ चीज प्यार से भी होत है ना। तो प्यार से रिश्ता ज्यादा दिन चलता है और रिस क्रोध दबंगई से थोड़े दिन चलता है रिश्ता। हम अपने हमेशा घमंड में रहत रहे, हमेशा उन्हन के चिल्लात रहे। हमें जान से ते कबो हम प्यार से उनने से बोलबा ही नाहीं किहे। वही बात ना, घमंड से रिश्ता ना चलता बिटिया, जानू, रिश्ता प्यार से चलता, रिश्ता प्यार से निभाऊ, निभाए जाए, अगर ना निभाऊ तो वही खत्म हो जाता है। हमें माफ कर दे मम्मी। चला ना, हाथ जिन जोड़ा, और कुछ खा रहे हो कि नहीं? कुछ नहीं खाए, बहुत जोर भूख लगा, पेट में दो चार ठे चूहा दौड़ता है। हम बनाए हैं, परेठा बनाए हैं, ये कलौजी। हाँ। हाँ, चला तू खा ले। चला अम्मा, चला। चल, चल, चल। हम बताए, रास्ते में हमरे बहुत तेज भूख लग रहा, चक्कर आवत रहा। चला, हम पकड़ लिया, चलते हैं। बतावा, माँ पतोह गई, कौन